या। वाह बेटवा। अब बेटवा कम से कम ई 80-85 हजार होबो करे ना? 80 हजार के बताओ तो वही। हम कहती पैसवा कहाँ रहा है? बताई बाबू। हाँ। बताए का, देख ले। कुछ ले आ। हाँ, ले यहाँ पेटवा में। किडनी बेचे हैं। आराम से चला, आराम से। बैठा। देखा, छुआवे ना बोल, नहीं पिराए बहुत। हाँ। काका, ए काका, काका हो। हाँ भैया। अरे देखा तनिक अपने लौंडवा तो। अरे बेटो, का भाई? लाग गवा। जानता काका? हाँ। जानते हैं भगवान बरसत आवे भाई। हाँ। अपने हियाँ चकरोट कैसे है जानते हैं? वो तो हम जानते हैं। आवत रहन, अरे छुआ जिन, आवत रहे ने, एक गोड़वा डोल के, यहाँ ही टूट गया है, डॉक्टर बताए हैं। एकदम? हाँ, एकदम खतम है। चला फिरे मना के हैं। छुआ जिन काका। रुक जा बेटा, देखा, देखा देते, हम ना छूब भाई। छुआ यहाँ जात बा। काम लग खूनो सुन भाई के हो ढेर। बात है ये बा। वो अंदरूनी टूट गया, लेकिन खुल गया है तनी से। चलो ठीक है, देखा काका, मौत जाते घरे। चलो ठीक है, का हो? हाँ काका। ई का बा? ओ बाबू, बाबू। का बा मुँह में? आय? मुँह में का बा? गरी छुआरा। चलो ठीक है। मुनक्का या। मतलब नशा उशा जिन करे, आय? ठीक है। अब कैसे होए? ओ ना बाबू, डॉक्टर ना काम करे मना करे हैं। अरे, ओका हमहू जानते हैं, मान ले हाथ गोड़ टूटा है तो जो नाटे खाली चलबे, उ बैठे रहे लायक परे। हाँ, चलब तो का होगा, ठीक ना? हाँ। और ज्यादा जख्म बाढ़ गए। बताओ, इतना कामो करते हैं यार, हम अकेले डहब बजरब अब। काजे बाबू? हाँ। पिरात है। अरे, उसे हथवा काहे पर गए, हटावा ओका। पानी ले आवा। पियासा का? क्यों रे? नीके सूखे गए कान के। अब तोहका जितना रोकत रही, कहीं घर ही रहा। बाबू। मुला तोहरे समझ में नहीं आवत। बाबू, रुक बे। एकर वैसे रहा, पूरा थूक दी तो। अच्छा, थूक ले, थूक ले। आई। आराम से ले जाए बोल। कहाँ ले जाई? अरे, आराम से ले जा ना, छुआ लेबे का तो। ए बेटवा। हाँ बाबू। तू हल्का कहीं घूमा तो। रुका, पानी तहीं से कर ली आराम से तो। घूमे। रुक जा। हाँ, मुँह धो ले का जैसे। साफ हो गया तनी के। भैया के हमारे बहुत कष्ट है कि। बिस्कुट तो बहुत नीक है बाबू। हाँ, नीक रहबे करे कि पैसा लागा बेटो हम। हाँ। कहत ही? तोहका पढ़ाए लिखाए किथा बिना? नौकरी बिना। नौकरी बिना ना? मतलब शरीर से स्वस्थ रहा, हर एक चीज हो, पढ़े लिखे आ, नौकरी पावा, ड्यूटी करा, नौकरी खातिर ना। उ का बा उगले है भाई? का बाऊ? कुछ नहीं। कुछ नहीं? आ, कहत रहू कि एते गरिया छोहारा मुनक्का भरे है अब। पिरात है बाबू। ए ससुर के नाती, जवन पूछत है ओका हम चलती दवाई करवा देब हम। पट्टी बनवाए और कैसे दवाई करोगे? जवन पूछत है ओका बताओ तो। ओकर बाद छोड़ा न, पिरात है कि नहीं देखा था। ए ससुर के नाती, चला ठीक है। आराम से धरे रहो इसे। बाबू। हाँ। जा तेल लावा, गरम करके लगाई दी तनी से। तेल? हाँ, जा तेल लावा। मारे है जीव यार, चला ठीक है। लेके आओ। गिलास धरा। आराम से लगाया। रुक गया। कहता चुआ दिए था आराम से। हाँ, गरम, हाँ, गरम। हाँ, हाँ, तनी तनी से। जर गया का? नहीं, जुड़ान। बस करा, बस करा, कहत ये बोकत सब रहे दे। अब आराम से पहुँच जाए। हाँ। भुइयाँ भुइयाँ में धइ दे। अब आराम से पहुँचे, कतौ एमू उमू कूदे फाने री ना। हाँ। तो खूब आराम से पहुँचे, हम जाती बजारा। वैसे हमका जलेबी लेते आया। अरे यार, लेत आउब हम, घबरा जिन। हम चल न पाउब ना। यार, 20 दाँव बताया तो न चल पाउब। कामो न कर पाउब। यार भैया, कुछ जिन करे बेटा तू। ठीक है, जा। हाँ, ठीक है, बैठा। हे बाबू, हियाँ आवा तो तनी से। का बा? अउबे। का बा? हमरा चल वही लैट्रिन तनी छोड़ दे तनी तो। करे? ई का बा? बहुत पिरात है बा। केला गुटखा जौन आटे। ओकरे बाद मतलब काम न करे के चलतन हमका परेशान करे आज भिनसरही से तू। चोट हमा लाग गया, गोड़ ओका धर दिया तू। का बात ओका? कुछ नहीं। मतलब केउ काम लागा ना तू? नहीं बाबू। तो का बा करे हो? इतनी बड़े कला हमका दिखावत तू? हमका मोबाइल बेसाइ दे बस। मार सारेंगे से। मोबाइलिया। तो का कौन न खरीदब हम? रहे दे, जाब तो है। हाँ, निकल जा, हमरे घर से खाओ नहीं पड़ा। अरे, हमका अट्टी पट्टी पढ़ाया है। ये हम तो जा। ऐसे बैठे। बाबू, ए काका। हाँ भैया। अपने बेटवा के संभाला तू। अरे मोबाइल ये लायल है, आईफोन। कहाँ से बेटवा? प्रतापगढ़ से। अरे बाप रे बाप। 80,000 के आ। हम सपनों ना देखे रहे हैं। खोल के देखो, वहाँ मोबाइल ये। सही? हाँ। अरे यार, मेरी भाई। या। वाह बेटवा। अब बेटवा कम से कम ई 80-85 हजार होबो करे ना? 80,000 के बताओ तो वही। हम कहती पैसवा कहाँ रहा है? बताई बाबू। हाँ। बताए का, देख ले। कुछ ले आ। हाँ, ले यहाँ पेटवा में। किडनी बेचे हैं। ई कैसे बेटवा? बाबू, ये बेच के ना ले एक। अरे ससुर के नाती, कई दिन जीवे तू एका बेच के जौन ले यार। बाबू जानता है? हाँ। जिए के बाद छोड़ा, एक चार्जरो 5000 के महंग रहा ना, तो एक चार्जरो में एसी ना मिल पाई से। हाँ। चार्जरवा यार ली नहीं, 5000 के। जानते हैं? राम रे, इतना मस्त चार्जर। काका। हाँ। एक ही आँख में चार्जर ली ना। अच्छा, ता बेटो कम दिमाग वाला नहीं है, टेंशन बेटवा? बहुत दिमाग आए हमरे। जौन दिमाग है सब जानते हैं, मारे आप जिंदगी नाश कर दे। किधर जिंदगी नाश कर दे? अरे, जौन ई मोबाइल लेके आए हा तू, हाँ? 4-6 महीना कतौ कमाते तो आराम से 15-16 हजार मोबाइल ले लेते, इतनी बड़ी। अब का भका किडनी में एक ही बेच दे, खोले सब जिंदा रहे। अरे तो यार भैया का कई दिन जीहे हम, ये तो कहा था हम। यार काका, एक खोले से जिंदा रहता आदमी, अब आँख आए मान ले, एक खोले से देखबे करे। हाँ, देखाता है। देख ले, कान बड़ा बड़ा है, मुँह खतहा बा, शरीर सीका ऐसा है, और का देखी बाबू? और फिर वह मैं कहता मारी एक पड़ाका तो का साले हम। और फिर वो चंद्रमा दिखाता है। अब ये चंद्रमा से ज्यादा दूरी का हो सकता है? वो का देखो यहाँ है? हमारी शादी ब्याह कैसे होई? ए, हमसे? शादी ब्याह काहे ना हो पाए? चुप रहा यार, तू हो यार। एक फालतू बोलत एक आँख तो है। बियाह भाई ना हो यार। अरे यार काका, इसे चश्मा लगाए रही हो, ये शादी ब्याह दबंग वाला चश्मा लगाए रहे बे, जनाबे न करे आँख खोलवाया है। हाँ यार, मतलब तू हमरे तरक्की से जरत आ जा। चला ठीक है बच्चा, तू ही इकलौता बेटवा रहा, मुला मारे सब न लीप दे हाथ। अब बाबू जानता है? हाँ। एक दाँव सोचे न तहा किडनी बेचे, लेकिन तहा किडनी गांजा से खत्म हो चुका है। अब यही बेरे वो अपने निकलवा दे। तहा कीमत ना रहा ना तोहरे वाली। अच्छा, मतलब तोहार कीमत ज्यादा है। हाँ। मारा चापर तो काट आया सब। चला रात हम जानते हमरे तरक्की चल, चला हो, आओ चला। जा हियाँ देखाऊ जिन परा घरे अब, ठीक है? घरे रहा, हिस्सा ले। ओहो, तो जौन जौन भाषा निकालता है, जैसे जियरा जात डावत है, मारता है। चला देखी कैसे हिस्सा लेत है तू।